अरे पुरबहा, बड़की जिज्जू को चलो बुलाया जाए, न तो कहिहैं ललिका और पुरबहा दुनो जनी अकेले घूमी आइन, हम्मे नाहीं बुलाइन बाटइ। तोहार मन कहत ललका जिज्जी तो बलाई लियो, हमार मन तो नाई कहत कि उन्हें मोटका का बलाई ली। हमरे लोग का टिकिया चाउमीन, फुलकी चाउमीन सब खाए बाटे, और उन्हें बलाई लेके चलबो, बैठ जइहैं, 10 जन का से कम ना खइहैं और रुपया एक्को न देहैं। अरे नाही पुरबहा, गुस्साओ ना, बड़की जिज्जी जहाँ जाथिन हमें सबका बगैर बलाए नाही जात बाटिन। और रहि गया पैसा कौड़ी बात, तो पैसा कौड़ी हम दे देबे, ना तो कहिहैं जो चली जावा जाए कि अरे का बोलते ललका और पुरबहा चली गई दुनो जनी, हमें नाही बलाइन, और वह टिकिया समोसा खाई गई नहीं। ठीक है ललका जिज्जी, तो तहार मन कहत तो तू बलाई लियो। ठीक है, ठीक है ललका जिज्जी, बड़की जिज्जी का जल्दी बुलाओ, अब हमसे बर्दाश्त नाई होत, हमरे मुँह के का राल टपका जात बाटे, जल्दी बुलाओ। टिकिया खाए के, समोसा खाए के, फुलकी खाए के, और बहुत दिन हो गया चाउमीन नाई खाना, आज तो भर पेट के हम चाउमीन खाबे। हाँ, हाँ, ठीक है, चलो बुला लिया जाए। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, आ गएन हो, आ गएन। नमस्ते बड़की जिज्जी। खुश रहो, खुश रहो, दूधो नहाओ, पूतो फलो, सदा सुहागिन रहा दुनो जनी। इधरियन कहाँ देखाई पड़ी हो दुनो जनी, का करे आई रहा? अरे हमरे बड़की जिज्जी, हमरे लोग जात रहे बाजारे, टिकिया, फुलकी, चाउमीन खाए, हाँ। तनी चलो चाट वाट कुछ खाए आवा जाए। बड़ा दिन होइगा जिज्जी खावा नाहीं गा, तो मन कहि दीस रहा, तो ऐसा हम सोचे चलो बड़की जिज्जी का बुलाई ली अपने, उन्हों चले खाए आवे, हाँ। हाँ, हाँ, बहिनी, भले भा तू सब हमें बलाई ही दादा, हमरो बहुत दिन से मन कहत रहा हो फुलकी टिकिया खाए का यहाँ। का करी, घर से छुट्टी नहीं पावत रहन, नहीं तो अबली हम खाए होतन गोलगप्पा, हमें बहुत नीक लागत है। ये जिज्जी, अपने पतोहियो बला लो बेचारी का यहाँ, वो कहाँ पावे खाए पिए का यहाँ, चलो वहू खवाई लाओ। मारो, का उनका हम बला ली बहिनी, घर मा दनका दनका आवत है, खाई लेत बाटिन, लेकिन ये सांस तक नाई लेतिन ही। अब बहिनी तुहसे का बताई, ना जानी कौने नट्टेन खिया से आई बाटे कि अरे खाई लेती और दनकवा इसे मेरा कवा बहाई देत बाटे। और यहाँ नाई कहती कि बूढ़ा तुहू एक ठो खाई लियो, जान पते आँखी कब्बो देखे नाई ही वो। ठीक है, ठीक है जीजी, तो का तू ही चलो। या बहिनी ललका पुरबहा, तू केकरिया खिया ले आयु? जौने दुकानी पे ले आयु दादा, मारो बहिनी, एकरे कतना भीड़ बाटे हो, आपन सबके पता नाई कब नंबर लागी, लागत है आज संझवो भरे में ना पावा जाई। हम तो कही थे ललका कौनो बढ़िया दुकानी पे चलो हो, जहाँ छिमछिर उमछिर रहे। आओ ना चलबो बहिनी, तो हियाँ खड़ी होके सबके मुँह ताको, सबे खात है गपर गपर, तू बैठ के हियाँ मुँह ताको सब खाए। तो चलो जीजी, ना हो तो दूसरे पर चला जाए, फुरे हियाँ बड़ा भीड़ बाटे। अरे ए चाची, काहे जात हो? आओ, आओ, एकरे बाद तोहरे नंबर है। अरे मारो नास कटऊ दहिजरी पुतऊ, तोहरे आँखी से बिलगात नाय है, कब से हम खड़ी बाटेन। अरे बहिनी ललका, बड़ा नीक बनाए है हो फुलकिया। आज तो बहिनी कम से कम हम 10 दनका फुलकी खाब। जाओ जीजी, तुहरो भला भई दादा, तू अतना फुलकी का करे खाबो? लागत है कि फिर तू आँखी देखे ना पइबो। जे मारो, पियत हुए कि नादा हुए तहार। अच्छा हिया बहिनी, ललका पुरबहा, सब अपने अपने लंगता को बता दीत बाटे, हाँ? दूसरे के न देखो तो कहूँ नजर वजर लागी जाए, नजरिया दियो, तो चली घरे पेट लेके बैठी हम। बहुत बड़ा बड़ा फुलकी आ रहा है, कहीं खजुआर बना चाही। हाँ फुरे जीजी, बहुत बढ़िया बनाए है, बहुत बढ़िया बनाए है। अब बहिनी हम तो खाए बिन दादा बहुत खाए गए, अब हम जाए थे। देख लियो, देख लियो, अखिया फैलाई गई। यही से कहते हैं कि मटकी का लेके ना चलाओ। देखियो, 10 जन का लद के चली गई। 1 रुपया दिस, दिहो रुपया तू, अब हम 1 रुपया ना दे, हमहू अपन ना दे, तुहू हमरो दियो, जाओ। अच्छा ठीक है बहिनी, तुहू ना दियो दादा, तुहरो हम दिहा दीत है, उनका तो जबे करब खाए पी के चली गई। अच्छा तो ठीक है भैया, हम इनका सबका पैसा कौड़ी दिहा दीत बाटे। और हाँ, तुहू सब वीडियो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो, नहीं तो इन्हीं सबके निहत तुहू चला जाओ बिना लाइक सब्सक्राइब की। हाँ।